कौनो देवरुआ ना लौकत हन। और रहा ना, एकदम हमें परेशान करना आवा ना, हम तो एकदम खिसियाई जाइला लोगन से। ना हन, फटाफट एक रील बना ली। नेहिया के फुलवा एहो राजा जब से फुलइले हो, एहो राजा जब से फुलइले हो, एहो राजा बगिया में आइल अब बहार, जिनगिया हमरी सवरी नु गइल। वाह भौजी, वाह, का रील बनावत हो? का हो? तोहार वीडियो बहुत देखिला, मन एकदम गदगद आ गया जब तुम्हारे देखिला। अच्छा, तो उधरिया का हुआ होत है? अच्छा, ई बतावा। बोला। तोहार अखिया कौआल करला का, हमें खोजत रहत है हरदम? भौजी, तोहे देखिला रील बनावे तो मजा आ जाला। का? का देखत है? कुछ ना। जब देखा तब ताकई झांक लगाए रहत है। ए बतावा। देखे में कोनो मजा मिलेला का? हाँ भौजी। का? कुछो ना भौजी, बिडोइया। अच्छा, बिडोइया? अच्छा, हम सोची औरो कुछो। नाही भौजी, बिडोइया देखिला। हाँ। मजा आ गया, दिल खुश हो गया वीडियो देख के तोहार। दिल खुश हो जाता? मन गदगद हो गया। अब तोही लोगन के तो खुश करे के नाते तो हम बनाईला, और नहीं तो जाना कि वैसे जनबे करत है, वीडियो में बड़ी पैसा आवत है। सही भौजी? तब का? हम आउक बतैबू? का? अरे वीडियो बनावे। अच्छा, वीडियो बनावे? बनैबा का? तब साथे में बनावा जाई ना। चला। साथे में बनैबा? हाँ। आ देखा, लेकिन अब पैसा ना हमार पूरा रही। नाही भौजी, हमरो रही की। तू लेबा? तब का? का? पैसवा लेब। अच्छा, पैसा? लेकिन देखा, हमार ना, अगर अब पिल्लुआ के पापा देख लिहैं, त बहुत बोले लगिहैं। तो भैया के मना लेवल जाई ना। एक देखा, उ जौन हवन देवरुआ। हाँ। हऊ, जौन आवा ना तेरे नाम बार झार के। अच्छा, उनके कहा था वो? हाँ, ओ जब देखा ना, कहा ना भौजी तोहके देखेला ना, तो हमरे कुछ कुछ होए लागला। पता नहीं उनके का होला, एको बारी बतैबो ना करतन का होत है। होता होई, जब हमरे होता तो उनकरे न होत होई। का होता? कुछ ना भौजी, बस ऐसे ही। चला तब ठीक है, ला तब बनावा, हम गावत हिला। ठीक है भौजी। तब भौजी। अरे चुए जैसे महुआ राजा चुए मोर जवानी, हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी, चुए जैसे महुआ राजा चुए मोर। भौजी देखा, सही बना ना? अरे हाँ हो, बहुत मस्त बाटे वीडियो। लगत आज माने वीडियो वायरल हो गई। वायरल? हाँ। और ना होई ना, जबरदस्ती वायरल करब। कैसे वायरल करबू? हैं? ले, देख। का देखे हो? अरे, एमबिया कराई, तब नेट पे चढ़ाई ना। अच्छा। वायरल हो जाए। लागत। देखा भौजी, अच्छा लागत है बिटिया? हाँ हो, बहुत बढ़िया लागत आटे, जाना। अब एके ना हम नेट पे डाल देब ना, तब वायरल हो जाए। ठीक है भौजी, हम चलत ही, नहीं तो भैया आई हैं। भैया? हाँ, और हमार ना देखा, हमरा डर लागत हुआ, आ जइहे कत्तो देख लिहे ना, तो बवाल हो जाए। चल, ठीक है, चल, चल। ठीक बा? तू जा। ई निबहुरा ना, पता नहीं कहाँ से ताक झांक करत रहे। जब देखब रील बनावे लागी ना, तब अइबे करिहे। हाँ, अब चल थिला, सुत के तनी से कुछ गाना वाना सोच ले, तब तक फिर खाना पीना बनावे के समय आए जाए। जे आवाला ना, केवल परेशान ही करे बिदा आवाला। एक हमार बूढ़ा बाटिन, सुबेरे से निकल गए हैं। बुढ़ऊ तो खेतवा में दोपहर कइ दइहे लागत आटे। आज खाना न देबै, न तो आज पानी देबै। आज करई खेते में घास, खूब घास कैले, अघाई जाए एकदम घास कइ कइ के। हाँ, एक तो जाना हमार वीडियो नाई भागत आटे, ओसे तो और हमार दिमाग खराब होइ जात है। टेंशन में ना भूख पियास मर गयल है। अब बूढ़ा देखा, लुप्त बाटिन सुबेरे से। का भौजी? का हो? कैसन बैठल हो? तो का करी, बैठे ना, देखत है इतना जान गर्मी बाटे, हवा लेत हिला बैठ के। तो एकदम ठंडा ठंडा मौसम। अब तू का लेवे चला है? बस देखे है कि भौजी अकेले हैं, चली तनी साथ दे देही। साथ दे देही? हाँ। अच्छा। का चोरावत हऊ? कुछ चोरावत नाही, मोबाइल हउआ, वीडियो बनावत हई। और वीडियो? तब का, वीडियो बनाइला हम। ओ, तबे हम रोज रतिया के देखिला, ई भौजी के वीडियो बहुत मस्त जाला। का देखला? वीडियो और का देखब भौजी तुम? अच्छा, हम सोचे और कुछ देखला। ना, ना, और का देखब? और मैं का देखइबे करी कि देखब? हाँ, ठीक कहत है। कहो ए, जवन तोहार माई बरबरात रही सुबेरवा, अब काहे ला बरबरात रहनी है? छोड़ तू यार, माई बाऊ का ले ले हऊ। माई बाऊ का ले ले हऊ? बड़ा रंग बिरंगी पहिन के साड़ी झलकउआ एकदम झलकत बाटे। का झलकता? अरे, मेकअपवा एकदम। है? और का? अरे, त लैक्मे के मेकअप बाटे, सऊदी से मंगैले अइला। लैक्मे का? अरे बाप, भैया लगत हो कि खूब एकदम चपहार के देत हन। तू लेबा का? दे देते तो बड़ा। का? पैसावा और का? हम सोची और कुछ। ना, ना, और कुछ ना ले। पैसा ऐसा देखा ना बाटे देवरुआ हमरा लगे। कहत हऊ चपहार के देबो करा ना, कहत हऊ पैसो ना हो। अरे त हमरे लगे ना है ना, बा बैंकिंग बा कुल। अरे, बैंकिंग में हो? कुछ जुगाड़ लगाई, बैंकिंग में हो। आए हम जे देखत त मांगे चले। आ तो भौजी, ऐसे देखे तनी, हमके भौजी अकेले हैं, तनी से हमारे के कामो रहल है, होइयत त ठीके रहल। हाँ, मस्का लगावे के त कह दे त पूरा गउँवे लगावे तैयार हो जात है। अरे हाँ भौजी, एक ठे और बात सुने हैं। का बोला? गउँवा में कहू रहल है, ओकर नमवा का है, अपने ननियोरे माल है, कहा लेखे मेहरारू हैं, बड़ी अच्छी अच्छी रील बनावे नी यार। हमके यार, हाँ? तो दिखावे लगल ह तोहरे वीडियोया। हम कहे, "अरे सरवा, ई त हमरे घरा बगलिया खैन एकदम वायरल है, इनका नाम पूरा दुनिया में।" हाँ? तब का वहाँ मीडिया सीडिया रोज आवत है। अच्छा? तब का? ठीक कहला। और हम नाम कही देहली। हाँ? ओकरे सामने जाई अपने घरे, अब जाना तो रिश्तेदारी आल, अपने घरे जाई, कितना लोग से कही, एक लोग से कही, एक लोग दूसरका लोग से कही, दू लोग चार लोग से कही, और कितना नाम होई। ठीक कहत है। नाम तो होबे करी, नाम तो हमार हइये बा। तब? हाँ? तब? लागत है मस्का लगावत है। भौजी देबू? का? अरे यार, पैसा। देखा, पैसा ऐसा ना है देवरुआ हमरे लगे, हम कहली ना, के समय हाथ एकदम खाली चलत आटे। खाली चलत ह? कहाँ खाली? बैंक बैलेंस तो भरल लौकत ह। अरे तो बैंक भरल है ना, हाथ तो खाली बा। देख ला, हाथ में कुछ ना है, हइये ना है। जवन रखले हऊ बैगवा में भर के। बैगवा में भर के रखले नहीं बारू, तोहरे खातिर रखले ही ला। हमार बुढ़ऊ मरे वाला है, ओनही के तरह ही खातिर रखले ही ला। देहिए न का लगत है, बेकार है इनकर बड़ाई कैले। त भैया कहाँ हैं आजकल? सऊदी हैं। अरे राम रे, सऊदी? तब का? सऊदी हन त कैसे रहत होबू? अब जैसे रह, विचार का बा? हैं? तू चलैबा का काम? ना, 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 हम तब? वह पूछे थी, भैया सऊदी हउवन, बतावा, इतनी सज सवर के लाल पियर चमकौआ साड़ी पहिन के एकदम झलकत हऊ। अरे तो वीडियो कॉलिंग देखा ना, ना, तब बस सजिला। ओ, अच्छा, वीडियो कॉलिंग पे सब काम हो जात हो। ढेर बोलबा? काम मतलब कि पैसा कौड़ी भेज देथन, देख लेथन, तो वहाँ संतोष हो जात है उनके कि हाँ, हाँ, ठीक कहत है, सब तो हो ही जात है, मतलब भेज देथन पैसा। तब उनके संतोष हो जात हो कि हाँ, हैं, सही सलामत हैं, कत्तो मुँह मारत ना हैं। का कहे के मतलब है तोहार? अरे मतलब कि कत्तो फालतू घूमत घामत ना हैं। हाँ, ठीक कहत है। यह संतोष की और संतोष का बा? अच्छा, ये बतावा कि तू पैसा लेवे के मतलब से चलल है कि औरो कोनो मतलब से चलल है? नहीं, वैसे तो क्यों हो तो ना। हाँ? क्यों ना बाटे तब का? हम सोचे अगर केहू होत तो पैसा न मांगित, यही से केहू ना होत हम कहे तो मांग ली, देखी दे देइहैं। देखा हम पैसा से देब अब ना, जानो? आओ देखा हमार बुढ़ऊ आवत है यान, चलल हन लइके एक बोझा, हाँ? अरे राम। उनसे तो हमार एकदम जून कु आई गए बाटे। अच्छा, वो तोहरे बुढ़ऊ हन का? वो हमारा ही बुढ़ऊ हन। तबे खेतवा में मिलना है हमसे। कहना हमार पतोहिया बड़ी रील आजकल बनावत हो, बड़ी पैसा चापत हो। कहले रहली बुढ़ऊ के कि केहू से जिन बतैया कि हम पैसा कमाइला। ले, जाए के लस देहन पूरा गाँव। ऐसा ना हो कि अब हम चली नहीं तो बुढ़ऊ अइहन तो शंका कहिहन कि ये अकेले का बतियावले। जब चल जाइला हम खेते घास कोयर करत तब्बे कुलावन। हम रहिला तो कौनो ना लौकत। हाँ, जल्दी जा, जल्दी भाग यहाँ से। हाँ, तो नहीं तब आज है ना बवाल कर दिहैं। चली तब। हाँ, ठीक बाटे, हम देखा पैसा से देब ना। अब जब देबे ना करबू तो का बताई? जा। तब ना देबू ना, ना। चली? ना देबू, चली? ना देबे। अरे राम रे, अब कौन बहाना मारी? अब बस फिर आई, बुढ़ऊ चल जइहैं खेते, फिर आई। अब चली तब हम। आय हमरी माई, बुढ़ऊ आइ गए ना, जल्दी भागा, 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 भागा। अब देखा हमरे घरे आया जिन, जाना कि ना? तोरे वजह से हमरे घरे में बहुत बवाल होइ जात है।